बाप कमात बा, हम तोरे बाप से बात करता ही ना, तै चुप रहो, तै काहे लड़ा था? आवा, आवा भैया। ए भैया, झगड़ुआ देखाता है क्या? आवत है? हाँ, आवत तो बा। आवा, आज मिला जाए। चला। ठीक। राम राम काका। राम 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 काका। राम बचवा, और का समाचार बा? बढ़िया है, बढ़िया है। और बतावा? और सब बढ़िया है बचवा, और आपन बतावा, का समाचार बा? अपना सब ठीक है, और घरे का हाल समाचार बतावा अपने। बेटवा एकदम जान ला, हाल समाचार सब बढ़िया है, एकदम खुश मंगल है। सुने बेटउनउ आई है बम्बई से। हाँ, हाँ, बचवा जो माटे बड़का बेटवा आए बम्बई से। हाँ, हाँ। घर और बनवावत है। अच्छा, अच्छा। हाँ, ऐसे परिवार सबका दे बचवा जो उनके दुइ भाई यहाँ, एक बेटवा है बड़के का, हाँ। आपन जवन बाटे सब सही है, कुशल मंगल है बचवा, ऐसे परिवार सबका दें, जैसे भगवान आज हमका दें यहाँ। हाँ, सही आज ऐसे परिवार सबका दें। चली बचवा, तनी घर बनत है। ना, ना, काका, ठीक है, ठीक है, जब घर बनत है, जल्दी जा। हाँ, तनी देखो। और ठीक है ना? हाँ, हाँ, बचवा, ठीक है, सब बढ़िया है। चले, राम राम बचवा। हाँ। कुछ समझा? भैया, समझत ही। झगड़ू का कहत रहे? अरे, समझत ही, बहुत खुशी है। हाँ, उनको बहुत परिवार है, जान ला, गाँव मिसाल हो गया है एकर। तो का कीन जाए? हमारा यार भैया कुछ विचार ऐसे आए, एकरे परिवार में फूटन डाली। कैसे फूटे? होई फूटन। इन्हां के दोनों बेटवा लड़ाई दीन जाए। चला। हाँ, इन्हां के लड़ाई दे, अब पूरे गाँव भरे में एकर बदनामी हो जाए। चला। जौन परिवार, परिवार चिल्लात हैं, बहुत खुशहाल है, हमार लड़के एकदम सुखी यहाँ एकदम, तो इनकर पता चल जाए। ठीक बा। ठीक बा ना? जाना, तू साथे साथे केवल हमार साथ दे जा, देखा हम का का करी थे। ठीक है, जौन हम उड़द चिड़िया पहचान ले कि कहाँ वो बीट करे अब। ठीक बा। ठीक है? हाँ, तू ठीक। केवल साथ दे रहा बस हमार। आवा चला जाए। चला। हाला पानी दे तो। ए, ननका, पानी दे रे। ए, भाई, चाचा, पानी। मिस्त्री, ईटा उटा चाही? बिल्कुल दे। ए, ईटा थमाबे। ला मिस्त्री, ईटा। हाँ, इनके ऊपर तो फेंक दे। कायदे से नहीं रख पावत। अरे रखा सही चाचा, कैसे रखे हो? कायदे से रखना ना, फूटे ना चाहिए एक ईटा। लड़का, हाँ। मसाला लिया। मसाला? हाँ। ला मिस्त्री हो मसाला। आधा, आधा, आधा लिया। जा जल्दी जल्दी ईटा उठा लिया। अरे ढोवत है तू, तुम्हारा आफत मचाए दीन है। अकेले परेशान कहीं बहाई देता हम। अकेले हम नहीं लगा ही का दे? हम तो लगा ही। हाँ, पहिर ओढ़ के हियाँ चल दे। काम लगा बाटे घरे तो जूता पहिर के हियाँ आई है। अरे तो जूता कर जल्दी जल्दी काम। दे मसाला वसाला देख खत्म बाग ना। देख हुआँ। काहे डबा फोड़ता है बे? अरे करता हुआ है, तू मारता हुआ है, तू ना। अरे बड़ा। भाग ये से। जा, हम ना करबै, जा, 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 अपन करा। हाँ माई, का होत बा? खाना ना खाए लहू? चला ठीक है। अब फोनवा रखा, हम तोसी बतलाए बरे बैठे, तो माई बाबू से फोन बतला दिया है। इतना दिन बाद आए, लड़कन के कामे में लगाए, हम बतलाए बरे परेशान है। का भा my phone लगाए है तो? अरे तो रख दे, बाद में बतलाऊ ना। 2 मिनट रुका रहा, तनी बोल ले। हम बतलाए बरे ये बैठा है, लड़कन काम करत है। अच्छा, अच्छा माई रखा फोन। तनी कहा थिन बात करेगा, आई यहाँ कहा थिन। चला ठीक है, रखा है। रखा फोन, सब काम करत आए हुए, हम बतलाए बरे बैठा ही अकेले। और ठीक ठाक रहू? हाँ, और सब बढ़िया है, अपन बताओ। बढ़िया है, का होत कहा ना, सब सही रहे, लड़कन भले रहे हैं? हाँ, सब बढ़िया है, कहा थे वही खेत बारी तनी कहा थे वही खेते में रोग लगा है जौन बा है और कुछ नहीं भा। दवाई वाई नहीं डलाऊ? नहीं, ये ले गए रहन, कहा थे बड़का जन त गए डालेन। अबे काहे उन सरप्राइज देता है बे? अरे तो का कही तरपराज मसलवा धरे ना तो निकाल, उठा, उठा, निकाल। कपड़ा हमार। आजे तो तू फंसा है, पता ही नहीं, रोज भाग जात रहे ऐसे ना। करता हुआ है, चटाता हुआ है, उल्टा दाएं। बेटा भाई, मार अरे वापस खींच के फिर, ज्यादा टिबिल जा, हम करा बोलब ना, फिर काम। भाग, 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 भाग यहाँ से। चल, भाग। चला जाता है, काम उम ना करबे, जाता है क्या? उतारिए भाई चप्पल, भाई बीसन चप्पल मारा, भाग ये से, चप्पल मारा, कटाता हुआ ना कर, जा। हाँ, तो जा फिर जा। हाँ, भाग, जा, भाग, जा। भाग, भाग, भाग। बताओ का है यार? अब भाई तो कमाई मारे भाई, फटफटाओ फिर। जा, जवान ना जा, लड़ा हम जा, अकेले अटक मरा तो समझ में हाँ, जा, भाग ये से, जा। तो तुमने ना इनका बाप देखा है, ना इनका महतारी देखा है, सब जौन है घरे में घुस के बस मौज करई जाना थी। जवन करी सब माई न कल्ले करी, अटक के मरी अब। मिस्त्री भैया, का खतम बा? कुछ चाही? मसाला वसाला? मसाला आगे बढ़ावे तब चाही। अच्छा, रुका रहा। सब पानी ला चले, चल, धर चला गा बाटे। बस पागल। एकदम सही काम नहीं करत, एको परसेंट। का भवा बे? हम वही काम हम करते हैं, हमका चाचा तबो मारत बाटेन वही। फर्जिये मारत। और का, वही मसाला वसाला सब मिस्त्री के देता, ईंटा उंटा हमका कल्ले परेशान करते हैं। ए ससुर, हमका मारता है। हरामी तो है ये यार, ये हमार का करे भाई, चाचा के लिहाज करते नहीं तो हम उनका मार दिया। तही इनका बार हम तही कुछ करे होबे, तबे उ बोले होई, नहीं बोलत रही। देख ना, हमने उनका मारत बाटे ना। ले आई, आई इनका दुलारा। काहे इतना सीधा साधा भाई है। हम करता है, ना मारे ना, ना मारे ना। का करी? कुछ गलती करे होबा? हम कुछ ना करे, अम्मा गलती उलती कुछ ना करे। फर्जिये ना रही भाई नहीं सकता ये मारो छोटका। ईंटा उंटा सब देत रहे, मसाला वसाला माई दौड़ा उतरे न, माई मरता रहे ना, उनकर हम लिहाज करते ना, तो माऊ गिराए कोई मारी थी। या देखा, हमारा ही तैयार है, मारे की होए घर में। मारे सु। कुछ ना हम करे, हमका कहीं नहीं काम कराऊ, कामो करते तब। बिना घरे में मार पीट कर दे। कुछ ना के, हमका वैसे नहीं मारे नहीं। हम काम वाम ना करे, जाब जा। बिना झगड़ा, तू झगड़ा करे होबा, नो करे, तबे तो झगड़ा भई गया। हम कुछ ना कहे, उन्हें हमका इधर उधर मत परेशान कर, बहाई देत रहे हैं। जौन कमवा करे, ओकर करे ही नहीं। हाँ, ओकर सब काम हम कह दी नहीं। जा, जा खेते में लगा, झगड़ा उगड़ा जिन करा करे, जाए नहीं। जौन बाहर। तू सबे हुआ कहा था? हाँ, बबुआ वो आई गए। राजा तो है, हियाँ का करत हवे? ये बाबू झगड़ा कइले रहन मनुआ। काम चलता है, झगड़ा कइले से समझावत रहे, खाना वाना खाए बरे आए रहे। खाना वाना खाए आओ, जाते ही देखी। हियाँ आओ। हाँ, अरे वो अकेले परेशान भचुल बोलो बता, हियाँ का करत हवे? हम देखा रहे, देखा रहता था, हमका वहीं मारत रहना, हम भाग गया एक मारा। ऐसे कैसे मारा जाता है? हमेशा घूमत रहत है, परेशान लेके चार लौंडा के साथ। अकेले परेशान करते हैं, हमका मरबो को हम चला है। आई है, कहा था हमका मारत रहे, बताओ, इतना सही भाई है हमार। चल, तई काम कर, देखी कि अबहीं उ कैसे मारे था। हाँ, अब तू जौन बाटे है। आए रे, खाना खाए बाबू, जात ही देखी कमवा चलत है नहीं। हमेशा हियाँ झगड़ा कई चला आई, समझावत रहे, सही से काम करा मिल के। नहीं बेटवा, जा जौन बाटे लिया के सबका काम करा। हाँ, सबके रहा। हाँ। चल ठीक है, जात ही देखी। हाँ, नहीं, चलत है कमवा कि नहीं। हाँ, जा देखा काम वाम करा। अरे दुल्हनिया, दुल्हनिया, अरे तनी पानी वानी दे दे। का बाबू? तनी पानी वानी दे दे, का लोटा पियास लगी बा, गरे खेते में वहीं आवत ही। भाई जल्दी आवत है। हाँ, ले आवा। ले आवा। ए ससुरन हमेशा लड़ते रहत हैं। हाँ, वो नुमा सब हरामी बा, हमेशा घूमत रहत बा। चार लौंडा के साथ चुलबुलवा जाए के काम कर रहा है, ससुर अपनो कहीं कि जो मटे लड़ा था। ले आवा के पानी, ले आवा। ला बाबू। ला दुल्हन पानी टानी पी ले, बड़ी प्यास लगी है। ए भगवान, तनी पी ले तो। यही पाइप रख के बाटे। हाँ, खेत सींचे के आए, कब से कहे, ये ससुर जौन बाटे, जब से बम्बई से आए बाटेन, तब से ही मेहरारू के लगे चुल्ही में घुसा बाटेन। हाँ, ए नाहीं कि चली जौन बाटे, तनी घर दुआर बनत बाटे, ओमे काम वाम लगाई ले, कई ले। आ तू जौन बाटे, हमेशा ही बैठाए रहा तू। हाँ, कुल लाज शरम बाकी नाहीं बा तोहरे लगे। हम नाहीं बैठाए रही बाबू, अब आई यहाँ इतने दिन के बाद का करी यहाँ? अब इनका काम ही फेंक दे, तब तो नहीं सही है। अरे काम वाम लगा बा, हुआं देखभाल करें कम कम मिस्त्री उस्त्री यहाँ। हाँ, तो देखा ही ना, का की देखा ही। हाँ। देखा ही जा। ला भैया, वो पानी डाले मत। बता मिस्त्री। मत करो भाई। अबे काहे मनुआ के मारे है? हाँ भैया, कहाँ मनुआ के मारे हो? तो कहा था हमका मारे हैं चाचा। मारे रही, पागल है जौन है, मार काम नोम नाहीं सुनत रहन, पूरा ईटा उटा फोड़ डारत रहन, पगलाई करत रहन। बिना मारे रोवत रहन है। अरे मारे नाहीं, कहीं पैसे ठुनकिया दिन रोज रोज चला गवा। ससुर रोवत रहन, कहाँ हमका मारे हैं? नाहीं हो, मारे ओरे नाहीं। अब बतावा, कहा तही पे भैया ईटा धर, ईटा धर, ईटा धरत है, फोड़ डालत है, का करी हम? खिसियाई नहीं लागे। काम करे चाहे लड़के आते ओका समझावे चाहे। अरे उ जानत त है भाई, लड़का है तनी के गुस्सा है, जो हम डांट दिन। जा ठीक है, जा, सही। अच्छा रुका, पहले तनिक देखत रहा, हम नहर पर से घूम के आवत है। जा, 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 हम देखत है, जा। ठीक। जा, जा। लखा फिर, हाँ, जा, हम देखत है, जा, जा। ए चुलबुल, इधर आवा, हाँ। हाँ भैया। आवा, आवा, बैठा। और भाई? बैठ, बैठ, बैठ। ठीक है, ठीक है, बैठ। बैठ यार, कुछ मारब ओरब ना, डरा ना, ऐसे डरा। यार भाई साहब। अरे यार, बैठा, कुछ बात है। हाँ, बतावा, का बात या भाई रे? का यार? हाँ। सुना तोरे बड़का भैया घर बनवावत है। अरे यार, हमरे बड़का भैया नहीं, दुन्नो जने मिल के बनवावत है यार। मिल के नहीं बतावत है, अब हमसे परसों मिला रहे हैं। हाँ, का भा? कहन भैया घर बनवावत हैं। हाँ, तो घर कहाँ नाम जिक्र नहीं करन। नहीं यार, वो हमरे खातिर बनवावत है ना। तो अच्छा, बनवाए के बाद तो देही अपन घर दुआर तो का? काहे ना देही यार, बताओ तो। दुनिया बहुत देखत है, जाने? हाँ। देही वही ना। काहे ना देही यार, हमारे बड़वार भाई हैं, भाई साहब, काहे ना देही यार? भाई भाई में आजकल बहुत घात होता है। अरे यार, दुनिया में ये ऐसा होता है, लेकिन हमार भाई बहुत सही है भाई। पूछा का भैया, सही कहता है, गलत? सही कहता है। इनका भाई इनका देही? अगर आज ये कुछ ना करता है, कल का अगर ओकर लड़का बच्चा जब सयान हो जाए एकदम, कहीं के बता जिंदगी अरे नहीं यार, ऐसा कुछ नहीं। कहीं जिंदगी में हम बम्बई कमाने, इनका हम दे घर, ससुर तू कुछ करा। क्यों ना दे? ना पउआ उआ कुछ ना। काहे नहीं यार? ना पउआ जन्ना कहा था, अपने दिमाग में सोचा है का? हाँ। हाँ। तो मतलब का करी फिर हम? आप का करबे का? बंटवारा करवाई ले। नहीं। हाँ। पागल भा। आधा ले ले, ना दे, बाद में क्यों ना दे यार? नहीं यार, हमार बड़वार भाई हैं, भाई देखा। बतावा। काहे ना देही भाई? भौजइये बाटे, उसे पूछा है? नहीं, भौजी हमार बहुत सही है। हाँ, तो बहन सही है। भौजी हमार भैया भौजी जब बन जाए, हाँ, ठीक है, मान, जब बन जाए ना, तब पता चले। आज हम बता देते हैं, बाकी तोहार दिमाग है, तोरे मन से जौन सोचा, जौन समझा, वो करा। चला ठीक है, जहाँ तक की बात यह है भाई, तू लोग जब कहा तहा तो जात ही पूछब भाई, देखी हमारे भैया का इरादा है। पूछ ला कि भैया आज बनवावत है, कल हमारे में हिस्सा बा कि नहीं। हाँ। खुदे फरियाई जाए। खुदे फरियाई जाए। भाई, लेकिन नहीं, कहीं जब घरा की कि चले घर और बनवाओगे तो हमें ले ले, तब समझ जा कि बनवाही ना बाद में। हाँ। चला ठीक है यार, लेकिन ऐसा नहीं लागत है हमरे भैया। अरे नहीं लागत है, मगर जान ले। हाँ। कि हो तो नहीं, आज के जमाने में कि भाई भाई नहीं हो रहा है। नहीं यार, ऐसा कुछ नहीं है। चला ठीक है भाई। बाप बेटवा के नहीं बहुत, भाई भाई का होई? चला ठीक है यार, ऐसा कुछ नहीं यार। देख ले, जा फिर समझ ले आप। हम चलता ही यार भाई। अरे यार, लागत है हमार सथियन अब सही कहत रहेन का यार, भैया हमरे जौन है बनवाए लेहिन, मैं जान हमका देबो न करही, यही खातिर मैं जान हमका पढ़ाबो लिखाबो नाहीं भेन। चलत ही पूछी थी, देखी का कहत हैं। देखी भैया, अगर देही ठीक है, यह नहीं फिर चलत ही कुछ सोचा भैया। एक बनवाए देत है, बन जाए, अब केरी जाए तो चुलबुलो बरे बनवाए दे आई। उ इतराज न करे। काहे इतराज करे? बताई देब कि एका बनवाए देत है, कहूँ बरे एक ही बनवाए देबे। काहे? अरे आउ तो धीरे धीरे बने ना, एक ही दान दोनों मिले थोड़ी बन जाए। दुनो झगड़ा न करी तबे बताया। झगड़ा ना करे, वो सही है, हमार भाई बहुत बढ़िया मनई है। अरे वो देखा। ना, ये हम समझाए ले महीना 2 महीना बीते तब। हाँ भैया, आई गए। आई गए, हमका ई बतावा, तू हियाँ फिर का करे आई गए? हम कहे चली तनिक देखी घर है। अच्छा, तोहका हम कहे भैया, तू हुआँ लखत रहा, मिस्त्री हुआँ काम करत है यार, तू एकदम पगला गया का? करत है काम, लगाए दी नहीं, मिस्त्री काम करत है। अच्छा, वो नकल्ले मसाला वसाला लाई लेही, ईंटा ऊंटा लाई लेही। बनवावत ही न, एक बनवाए देत ही, फिर जाई थी तोरो घर बनवाए दे, देखी, एक आपन बनवाए दे। ई सब का बात आटे, मतलब तोरो बनवाए दे भाई। मतलब केकर बनत है, हमार नहीं बनत है, तब केकर बनत है? एका हम अपने बरे बनवावत है, अब की जाई त आई तोरो बरे बनवाए दे। ई गलत बात आटे, हम 1 परसेंट मनबे न करब। काहे? बतावत है, आपन बनवावत है। अच्छा, ई बतावा, ओमे हम फालतू में लगा ही, फिर चूतिया समझ में आवत है। अरे नाही, हम तो बनवाए देब, शांत रहो, काहे, ना भैया, हम कुछ नहीं जानी। हमका दुई कमरा चाहिए बस, हम कुछ नहीं जानी। आप केरी आउ बनवाए देबे ने, नहीं, अपन बनवाए देबे, तोरो बनवाए देबे। अकेले अटक के जौन है, बतावा। कैसे बोलता है भैया, तू कहत हिन बने हम तोरो बनवाए देबे। बने ने। कुछ नहीं जानी, तो यही बिना तू हमका लागत है, हमका पढ़ौबे लिखौबे ना है भाई। अरे नाही। अपने लड़के के तो पढ़ाओ लिखाओ बनवाए दे, तोरो बनवाए दे। घूमत है जूता पहिर के टिप फाट टाइट होई के, हम सब जान के ही भाई, चला ठीक है, कुल नहीं जानी, हमका दुई कमरा चाहिए, बात। आप केरी आओ, तोरो आप केरी नहीं, हम मनबे नहीं करब, हम यही लेबे बस। अरे कैसे हमा लेबे? काहे यार, तू कैसे बोलत है भैया यार? आउ तो बनवा देबे ना तो। ना, कैसे हम कुछ नहीं जानी, तो हम आपन अलग आपन बनवा देबे। बोलता है मेरे बाबू से। बनवा दे, देख ले, देख ले, देख ले। रुक, झगड़ा ना कर, मतलब, आउबे बनवा दे। कैसे तू बोला था, हाँ? भाई, ये तमाचा मार। झगड़ा ना करत जा। समझे ना आप इनको? देख ले भैया, तो मतलब आउ तो बनवाई देबे, तोरो बनवाई देबे। लड़किया है बे, लड़किया किनारे रहो, नहीं मारब कान में लाल हो जाए भाई। रखा तो चाचा, चाचा नहीं, तू टेटान जाता, चला, दूर से बात करा। देखत हा भैया, देखत हा। इधर पहले देख ले, जा, अब इनका हम ना आराम से रह जा। ऐसे झगड़ा करबा, जौन बनत है सब बिगड़ जाए। पागल है का बेटा, कौनो इज्जत ही नहीं है। हाँ, बिगड़ जाए, आपन बनवा के छोड़ा। हम दुइ भाई बात करते ही ना, हम दुइ भाई बात करते ही ना, बीच में टेबल टेबल नहीं। अब टटात का है? का समझे? का टटात है? बैठा भैया, बैठा। पहले बैठा शांति से। हाँ, अपन बातचीत करके। करे का चाहत हा, पहले एका बताओ। हम यही करे चाहत ही कि हमका हिस्सा हमार चाही बस, ओमे हम कुछ नहीं जानी। सुरखी बनत है हमार, बनाई जाए, तोरो बनवाई देई थी। नाही, हम अच्छा ही बतावा, हम कहाँ रहबै? अरे घरे में रहबे, और घरे में ना, हमका हमार अलग चाहिए, हम ओमे आपन चाहिए जौन। करे का चाहत हा तई? करे चाहत है का हम? चल ठीक है, बनवाई देत ही। हाँ। आउ तो तोर बनवाउबे। नहीं, हमका कुछ ना, हम लेबे के लेबे हिस्सा अपन। चल तई सब ले ले। हाँ, चला ठीक है। हम आउ तो अलग बनवाई ठीक है, हमका सब दे दे। हम अपन का सब ले लेबा बाबू, हाँ? अब चाहे जौन हो जाए, अब बंटवारा होए के नहीं भैया, समझ ला। सब ले ले, जौन है, बहुत अगर कल सब बंटवारा होए, बाप हमारा। जाए दे, जाए दे। देखा है ना, झगड़ा करत है। कैसे बंटवारा कर ली ही? रुक जा। हट जा, रुक, बंटवारा सब दे दे भाई ना। ज्यादा गुंडा हुई कहाँ का बे? हाँ? झगड़ा ना कर, तोका सब दे दे भाई। बाप हमार कमात है। ये का बाबा, ये जो हम का है, ये जो बात है। बाबू कहाँ गई? झगड़ा करत है। ई नान के लौटा जौन है। अरे हमका पटक देते का था? कथन। अरे, सुन, सुन, सुन पहले, सुन पहले। अरे, सुन पहले। अरे, जाओ मुझे। अरे, अरे। देखा था बाबू। ना, ना, तो कहा था, झगड़ा ना कर। तो बड़ा बाटे, तोर बाप दाखिल आए, तो चाचा याद है, तो उसी लड़ा था। हाँ? हम कुछ ना जाने, अब हमारे ए, ए, सुन पहले, हमका सब चाहिए। का करे चाहता बाबू, आई है बाबू, बताओ। बताओ, का करे चाहता है? हमका हमारा हिस्सा चाहिए, हम कुछ ना जाने बाबू। ए, कैसे हिस्सा वाली बात आज करे जा? तो का होई जब भाई हमका कुछ ना है। देखा था, बाप हमार कमात है, सब कमात। हम नाहीं कमात रहे, हम नाहीं कमात रहे, हम नाहीं देत रहे ना बे। और बाप कमात बा, हम तोरे बाप से बात करता ही ना, तै चुप रह, तै काहे लड़त हा? ठीक है, हम चुप हैं। हाँ, तै काहे लड़त हा? बाप बताओ पहले। घर में घुसुर के सारे रे जो है, मटर गश्ती करत हा। होई गया है, हमें कल्ले अटक के मारत रहे। सुन पहले, हाँ? सुन, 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 सुन। तोने पकड़ ले चाहत हा। हाँ। अरे जवान है, जब इनान के रहन हा, तो एका हम कहा बतावा, कान्हे बैठा घुमावत रहे, हाँ? हाँ, हाँ। चम्मचे से इनका पियाया दे, हमका मारे चढ़ाता है, हाँ? अरे, ये बेवकूफ बतावा। भाई। अरे, तब खराब तो नहीं करे, हाँ? हाँ, अब तो पंखा जामी आए, सयान होई गया है ना? हाँ, अब मरबत है ये। तीनों के लड़ाई कर बतावा, बतावा। अरे, नहीं, रहा, जनंग शान करावा, चल, ले, चल, चल, बच्चो, चल। हम कुछ नहीं जानित बाबू, बंटवारा हो चाहे हम कुछ नहीं जानित बा। ते बंटवारा करबे? एक बात बताई भौजी, बंटवारा चला तू तो जिन बोलू कहा था, अब समझू नहीं। अरे सुन पहिले, सुन भाई, हमार बात। सब तोरन चलते होता है, तू जो ना है, घर में घुस के सिखावत ही है अपने भतारे। बंटवारा करबे? हम के का सिखावत? तू ही तो सिखावत है बाबू ना। का कहा था पहले सुन। अरे हमारो बतिया सुना जा, तू ना लो, वही हम बाणी, बाणी मारब, हम सब जने का बताई देते हैं, हाँ, तो मरता नहीं। तू मारत बाटे, तू सब मारा और का बताई? पीट करबा का यार? अच्छा, ये बताओ पहले, ए, का चाहता है? हमका ये बताओ तो। हम बंटवारा चाहत है, हमारा आधे आधे के सब बंटवारा चाहे, हमका कुल ना जानी। देखा दादा, बंटवारा चाहता है। हाँ। आज हम जाके प्रधान जी को बुला ली आई थी, आज पिट्टू हम पैसा लेके आई थी। आज, हमारे लिए एकदम काल कर आज बंटवारा होए तो होए। तो ना बंटवारा करबे। हाँ, आज हम जा रहे हैं प्रधान जी के लगे, हम जा रहे हैं बुला के लिए आई थी, देख ले, जवन करे चाहत होए कहीं। हाँ, जा लिया, ये बस। बस, बंटवारा हो जाए, कुछ ना झगड़ा करता है और कुछ नहीं। कहूँ झगड़ा न करे, चाहे मारपीट कर लेता है सब केहू। नहीं, बड़का मारे वाला लौंडा खुल गया है। चार दिन के लौंडा ससुर मारे चढ़त रहे। सही, सही बात है, मारपीट करता है। इसे झगड़ा करता है, दिमाग ना काम करते। ना, ना, बंटवारा हो जाए तो समझ में आ जाए। गा है, बुलाओ प्रधान के लिए। चलो ठीक है, आवे तो प्रधान जी के। ससुरे आपस में लड़ जा। भैया प्रधान जी नमस्कार। हाँ काका बोला, नमस्कार। अरे तनी घर चलता, उन्हन दोनों बेटउन हमार लड़ गया। तनी उनका समझाई देते, बंटवारा करे पे उतारू बा, चलते करवाई देते भाई। अच्छा, चला। हाँ, चला। चला, ठीक है, हम आवत ही। हाँ, चला, हम चला आप। हाँ, आवा। ठीक है, चला। प्रधान जी भैया। हाँ, हाँ। ऐसा है ना, वो एकर चुलबुलवा जौन छोटका बेटौना बा ना, झगड़ू का। अच्छा, अच्छा। उ बेचारा बहुत मेहनती बा। अच्छा। बहुत मेहनत करत रहा था। अच्छा। और घरौ बनवावत, ओकर बड़का भैया जौन पवनवा आए बम्बैया से हैं, हाँ, हाँ। उ जौन है बनवावत बा, ओकर घरौ दुआर बनाए दे चाहत बा। ई बुढ़ापा बेचारा जौन है हैरान बा, समझे में ना आवत। ई बात है। हाँ, ओकर चल के तनी बंटवाए देते हैं, नहीं तो ई बहुत परेशान हो जाए बेचारा। और उ बेचारा बहुत लौंडा जौन मेहनती बा चुलबुलवा। आ ई ओकर बड़का बेटवा, ओकर बेटौना के बेटौना जौन बा, ई पवनवा के बेटौना, उ मनुआ, ई ससुर बहुत रद्दी बा, झगड़ेलू बा, उ झगड़ा उगड़ा करे होई। चला, चला फिर एकर आज बंटवारा फैसला कराए देते भैया, ना? एकर फैसला कराए दे, नहीं तो गाँव में लड़ाई झगड़ा ना होई चाहिए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अगर आपके रहते हुए झगड़ा लड़ाई भई तो ठीक नहीं है ना। मारा सारे सिर्फ जूता से। बिल्कुल, बिल्कुल भैया। चल, चल भैया, चल, चल। अरे पवनवा, अरे चुलबुलवा कहाँ गए? चले अब ले आओ, प्रधान जी आवत हैं, कुर्सी उर्सी ले आवत जा। ले आओ, कुर्सी उर्सी ले आओ। तोनन मारे आ एकदम नरक कइ जाए हैं। का कहे ने? आवत हैं, वो आवत हैं ना? आवत हैं। ठीक। घर आई है या हो? हाँ भैया, यही आ घर है। आवत है। हाँ, ये आवत हैं। या, आज गन प्रधान जी ने बैठावा। आवा, आवा, आवा। तोहन मारे आ एकदम नरक कइ जाए, इतना बढ़िया घर रहन। आवा, आवा भाई। और प्रधान जी ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। खुश रह। बैठ, बैठ, खुश रह बेटू। प्रधान जी, ये नाने दोनों लड़का है, देख ले, दोनों मार लफड़ा झगड़ा करे यहाँ, बिना काट हम बंटवारा करब, ले अपन बंटवारा कराए दे इनका भैया। हाँ, सुकून से हमको बुढ़ापा में नाही रहा देता। टेंशन न ला चाचा, सब काम हो जाए। मारे यहाँ एकदम परेशान कइ जाए हैं। हाँ, हम इन सबे परेशान नहीं करे, हाँ, ये सबे कुल नहीं करे हैं, बताओ, बताओ। और के करे ऐसे ससुर, अरे तो इन दोनों मिले तो करा था। ए, हाँ? चुलबुल। हाँ। का भैया पूछा था प्रधान जी? हाँ, प्रधान जी, बताओ। अरे नन दोनों प्रधान जी, हम कहे ना, नहीं परेशान करके रख दे हैं। अब बुढ़ापा में बतावा हम कहाँ जाई? चाचा, तू बैठा, तोहर काम सब हो जाए। बैठा, बैठा, अब हम सबे आ गया ही ना, हाँ। अब सब काम हो जाए। ठीक है, प्रधान जी। हाँ। अब तू लोग बहुत बोल चुके भैया प्रधान जी। यही लड़का आटे चुलबुला, अच्छा। ओ पवना, ये उनका लड़का मोनू आटे। हाँ, ये इन्हाने दोनों भाई के फैसला कराया जाए आप, ना लड़ झड़ के एकदम कट मर जाई। समझा भैया? बैठ जा चाचा, बैठ। बैठा, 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 चाचा, बैठा, बैठा, बैठा। पवन, बताओ का बात है, काहे झगड़ा करे भैया? ये चाचा घर और बनवावत रहे, हाँ। हमके अब की आई है, तेका बनवाई देत ही। हाँ। तो अगले बार आओ तोरो बनवाई देबै। अच्छा। तो ये कहत है नाही, हमका हिम चाहे, हमके सब लई ले। हाँ, यही तो चाहता ही है ना, यही तो चाहता ही है सब अच्छा, जने। तू सबे ढेर बोल चुके रहा है, तो चुप रहा। चंपा जी, चंपा जी, आराम से। आप जवन चाहत हा उहे होई। अच्छा, ये बताओ, का चाहत हा तुम? हम ही चाहत ही प्रधान जी कि बंटवारा कइ दे, हम अपन अलग रह लेबै बस। हम इनका लोग के समझ ला बहुत बर्दाश्त करत चला आया, समझ ला कि घर बनत है, हम अकेले ही परेशान रही थी, हाँ, सारा दिन वही में लपियान रही थी। लेकिन इनहू घर में घुसा रही, इनका रेखी बेटवा है, ई जवन आए, मारत रहा हमका गिराई, देखा था, पटक पटक मारे हैं। का हो? तो कब छोटे बड़े कुछ इज्जत मर्यादा ख्याल है कि नहीं? अरे प्रधान जी, काम वाम करत है, हमहू लगाए पीछे, उल्टा हमन के मर धर के पैर, उहे पैर चला, ठीक है, चाचा है तो चाचा है बेटवा। तो का नाने से पाले हैं। से पाले हुई। ठीक है प्रधान जी। ऐसे हाथ दोनों भाई नहीं जमत बस, बंटवारा दोनों जने हाँ, सही है, हम कुछ ना जाने भैया। ऐसे रोज तो सबे लड़बे, अब लड़ाई जिन करा, दोनों जने आधा आधा बांट ले। हाँ, बस। प्रधान जी, ऐसे सबे लड़त रही हैं, तो हमार का होई? हाँ, अब एकर साधु बियाह नहीं बा बाटे। हाँ? लेकिन अब एक बात जान ले, जब तक चुलबुल बाप के मिले हैं, तब तक तोहका भाई घर से कुछ मिले ना, आप अपना खा कमा। जब शादी ब्याह कर ले। ठीक है, इनका तो हम सब देत रहे, हाँ, खेती बाड़ी में लड़का तोहार नादानी करे बाटे। तू सब देत रहा ना, लेकिन ये ढकनवा जौन तोहार बेटा ना, अखिली बात है। शांत रह, शांत रह, शांत रह। अब शांत रह। प्रधान जी, अब शांत रहो। अब एक जबान ना निकाले। और ले आओ सामान अपना, सब सामान ले आओ। सामान वामान निकलवाओ, सब बंटवाओ। अब चाचा निकाल के लाई हम भैया देखा, जहाँ जवन है, हम तोरे घरे में ना घुसुरब। जा ले आवा ससुर, जौन बाटे ले आवा, बंटवारा करावा। जा ले आवा घरे। ले जाओ, ले जाओ सर। बस हम यही चाहत रहे प्रधान जी, बंटवारा हो जाए, बस हम कुछ नहीं जाए, हम झगड़ा लड़ाई चाहबे नहीं करी। ठीक है, बंट जाए। ए बाप पूत जवन है, बहुत अनर्गल करत रहे ना। अब ये नहु तो कहत रहे बनवाई देबे, अब मनता ही नहीं। हाँ, बनवाई देबे। नहीं, बड़का भाई सीधा है। सीधा है। फिलहाल चला अपने भाई के नाते बंटवारा कर लेते। कर ले। अब बटन हो। हेलो। एकदम हमारे घर बर्बाद कर देता है ना। इन्हन का हम कहिए समझाई प्रधान जी। काका, अब शांत रहा, ऐसा करा। हाँ भैया। एका आधा आधा बांट दे। ठीक है, ठीक। बांट दे, इन्हन के लड़ाई झगड़ा खतम हो। ठीक है। एक एक सामान बांट दे, बांटा, जा। काका। हाँ भैया। सामने बैठा। ठीक है भाई। अब बैठता ना का, तू हुआँ बीच में कूदत हा। बंटवारा कीन जाए। हाँ, बैठ ना सकता भैया, हम बहुत परेशान हो गए हैं इनसे। अब शांत रहा, ऐसा है खन्ना भैया। हाँ भैया। बर्तन बंटवावा। चलो हे भैया, पवन बांट दो। नहीं। हाँ भैया। इनसे सब ना बंटवाओ। तब कैसे बंटवाओ? हम गाँव के दुई मनई बोलवाए ही, ऐसे उन्हीं लोग बनी। बंटवाए। चलो ठीक है, बोलवा ले। जा बोलो। जेका सही समझे वही बंटवाए दे। इनसे सबसे तो हमारा जीव भी आ गया बा। का बा भैया तोहका? इनका हम बेटवा आपन समझत रहे, कहत है, कम से कम आपन तो जात देखाई देत है, कौन डिजाइन कलर खाई। चलो ठीक है, अगर लड़का चाहत तो है दुल्हन, तो करे तो वही का है। अगर बंटवारे चाहत है, तो बंटवारा कर लेंगे। घरे में बड़े झगड़ा करे का घर तो बनते नहीं। राम राम प्रधान जी। राम राम भैया, राम राम भैया। ठीक है। राम राम, राम राम। काहे बिना बुलवाया है? अरे इनकर ये चुलबुल कहेन कि हम भैया आप सबसे न बंटवाओ, हम घर वाले बना से, हम गाँव के मनई भी बोलाए ही। अच्छा। तो नहीं बंटवा तो बांट दे इनका सब, जौन भैया बासन उसन है सब बांट दे। चला ठीक है, बांट दे। ए भैया, अब इनका दोनों जने के बंटवारा कर दे। तू उधर रखे, हम इधर रखे भाई। ठीक, ठीक, ठीक। ठीक है। हाँ। एक एक बर्तन हाँ, प्रधान। सबके बराबर हिस्सा में अलग अलग, दो हिस्सा में अलग। अच्छा, ठीक है प्रधान जी, ठीक। प्रधान जी, ये हिस्सा इनकरे कैसे रख देते हैं? ठीक, रुका। तू फिर हुआँ कहाँ टहरे चला जाता? तू ये कहती है नहीं है कि बैठ सकता है का? काहे हल्ला मचावत है? बांटत है आराम से ना। चुप रहा भैया, चुप रहा। शांत रहा भाई। अब हमरे सबे के आगे आए के बोलबे तो हमरे सबे के आए फायदा का? प्रधान जी भैया। हाँ। ये जो इंसान बांट रहा है, हाँ, हाँ। हमें कुछ मिस्टेक समझ में आई है। ये कहा? हाँ, इसलिए देखो, बड़े भाई के हम सब छोटा छोटा सामान देख कर, बड़के के हम, छोटके के हम कुछ बड़ा बड़ा रखा था। हमका लगा तो कुछ की है भाई। हाँ? हमका कुछ ऐसा लगा था। ए, रुको। क्या कहा प्रधान जी? रुको, पहले रुको। खड़े हो। पूछो इससे। ये बताओ तुम। का कहा भाई? कोनो गलती हुई थी क्या? गलती नहीं, पहले सामने आओ, इधर खड़े हो जाओ। हाँ। इधर पहले खड़े हो जाओ। तुम लोग बगल हो जाओ। प्रधान जी, आप खड़े हो भैया। ये बताओ। हाँ, बताओ। तुमको बांटने के लिए चुलबुल बुलाया है ना? हम बांटत तो है। बांटत है ना? हाँ। तो ये छोटा सामान उधर, हाँ। बड़ा सामान इधर। तुम बहुत, अरे, सारी गलती तुम्हारी समझ में आती है। अरे प्रधान जी, गलती हो गई। मारो, मारो। ऐसे बंटवारा किया जाता है? अरे बे, बड़कन अच्छा, ये बताओ, इधर आओ तुम पहले। ए बहू, तुम भी इधर आओ। प्रधान जी भैया, ये हमें ऐसा लगता है कि ये लड़का इसको भरा है। इसलिए क्योंकि उसकी तरह, अच्छा, पवन, ये वजह से आज तुम ईमानदारी से बताना। बंटवारे पे भड़की। एक मिनट रुको, तुम ईमानदारी से बताना, ये तुमको कुछ बोला था कि नहीं? हम कुछ नहीं कहे हैं। शांत, शांत, बिल्कुल नहीं। देख रहे हो ना गुंडा? बैठो, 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 बैठो। बात ऐसी है भाई। बैठ जाओ। बैठो प्रधान जी, भैया, इसकी बात सुनिए। बैठो, बैठो। हम आवत रहे यहाँ। हाँ, बैठो भैया, प्रधान जी। नहरा कैसे घूम के आवत रहे, ए भैया रे। हाँ। दोनों जने हमका रास्ता में मिले। हाँ। तो हमसे लागिन बतावे, कहन यार भैया तोरे जौन है बहुत होशियार है, बहुत चालाक है, आपन हिस्सा बनवा लेता है, तोरे खातिर बनवलते ना है, तो ओका देबे न करी हिस्सा। तो भैया हम जौन आए पूछे लागे तो इसी यही सब बात रही। तो पहले तुमको नहीं समझना चाहिए प्रधान जी, भैया पहले ये समझो, तुमको भाई से नहीं पूछना चाहिए कि हमारा भाई गलत है कि सही है। ए, पहले तुम इधर आ। हम कुछ नहीं कर रहे। झगड़ा लगवाते हो। झगड़ा लगवाते हो तुम भी। हाँ? मारो, मारो, मारो। अरे, हम कुछ नहीं करे। लाठी दो, दो। अरे, हम कुछ नहीं करे। हम कुछ नहीं करे। नहीं कहें तब हम आए। ऐसे तुम लोग को लड़ा देगा। बहू, इधर आओ तुम भी। अबे नहीं, नहीं समझा ना, भैया, हम कुछ पकड़ो इसको, बरोबर दोनों पकड़ो। नहीं, हम कुछ नहीं करे। पकड़ो दोनों को तुम लोग, पकड़ो। पकड़ा भाई। हम कुछ नहीं करे। हम कुछ नहीं करे। हाँ, हाँ, तुम ही लड़ाए हैं। प्रधान जी भैया, तुम ही लड़ाए हैं। सब गलती उसी की है। बतावत है ना। किसी को ऐसा कर ये नहीं चला। नहीं, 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 हम ऐसा करें। बैठ, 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 नहीं चलाए, बढ़ाए लगा है ना। नहीं। लगाओ। अरे प्रधान जी, हम अगर दाब दूंगा ना, नहीं छोड़ दिया घर में, मेरे गांव में, मेरे गांव में अगर कोई फालतू बदमाशी किया, किसी के घर में झगड़ा लगाया, तो दाब दूंगा, खोपड़िया हो जाए। आज के बाद किसी के घर में, पूरे गांव में, मेरा गांव इतना शांत से रहता है, और आज के बाद किसी घर में अगर लड़ाई झगड़ा कराया, तो पहिया दाब दूंगा, समझे? नहीं भैया, हम कुछ नहीं करेगा। इतना हमारे इतना बढ़िया परिवार अरे दादा, अरे दादा। अरे काका, जाए, जाए, अपने आप काबू रखा। सुनो, दोबारा अगर ऐसे करोगे ना, खोपड़ी उड़ा देंगे। अरे प्रधान जी, नहीं। किसी का बना हुआ तुम्हारी भी, तुम्हारी भी। अरे प्रधान। चल यार, भागो, हट, निकलो, भागो, भागो, भागो यहाँ से। अरे भागो यहाँ से, भागो, हमारे भागो यहाँ से। दिखाया जी। अब तुम दोनों पहले गले मिलो, गलती मानो अपने भैया से। गलती मानो। ठीक है। भैया से गलती मानो। हम तो पहले नहीं कहे, बस ठीक है, ठीक है। भाभी से पैर छुओ। ठीक है, हमारा भाई है तो ओका सब देत रहे, हम मानते ही नहीं है। बदतमीज। और तुम भी, सुनो, चाचा है ना तुम्हारा, उससे गलती मानो पहले। चला चाचा, जवन होइ गया, गलती माफ करा। अब पैर छुओ। ठीक है भैया, जा, लेकिन ऐसा ना करे चाहिए यार, ना तुहिन के, ना हमइन के। चला ठीक है, दूसरे के बहकाए हम चला आए। आज के बाद ऐसा गलती ना करना, क्योंकि जब तक आदमी कहते हैं कौवा तुम्हारा कान लेके चला जा रहा है, पहले कान को तोड़ना चाहिए, कौवे को नहीं खदेड़ना चाहिए। नहीं चाचा। पहले कौवे को दौड़ा लियो। उन्हीं लोग के कहे की वजह से हम चला आए। घर में झगड़ा करोगे, ऐसा मत करना जीवन में। अब गलती होइगी चाचा, भाई, अब गलती होइगी। दोबारा गलती ऐसे मत करना। भैया, अब हम सब कुछ ना चाहिए, सब जने मिल के रहो। हाँ। बस। अब गलती दोबारा ना करना, सब कोई मिल के रहना, ये बुढ़ापा है ना, इनका सेवा करना। इनके समझावा, हम तो इन्हीं सबके वजह से कमात है। माफ कर दो भैया। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। हमका कुछ ना चाहिए, बस हम यही चाहत ही सब जने मिल के रहा, हंसी खुशी, बस तोहार लोग के सेवा पानी करी, बस भैया। हमार जिन करे, बाबू के सेवा करे, तोहरे लिए तो हम हइये यही। चलो ठीक है। कहबे हम देबे। बाबू हो, माफ कर दे हमका बाबू। ठीक है बचवा, अब हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम उनका लोग के बहकाए में चला आए बाबू, ऐसा सब मैटर होइ गवा। ना, बेटवा, ऐसे देखा, चाहे, सोचे चाहे, बहकाए में नहीं आऊगा, क्योंकि बहकाए में आऊगा तो तोहरे नुकसान होगा। दोबारा ऐसी गलती मत करना गाँव में, नहीं फिर दोबारा बख्शा नहीं जाएगा। ठीक प्रधान जी। उल्टा टांग के मारेंगे, समझ लो। अगर बनवासी किए और किसी के, अगर तुम्हें कोई भर रहा है, कोई कुछ कह रहा है, तो हमारे पास नहीं आ सकते, प्रधान जी के पास नहीं आ सकते, बाप से नहीं पूछ सकते, बड़े भाई से नहीं पूछ सकते। चाचा, हम बिना पूछे जवन है चला आए अपने भाई से लड़ाई लागे। तो ऐसा मत करना, भैया भाभी तुम्हारे हैं ना, बड़े हैं। बस चाचा, अब गलती हम यहाँ कान पकड़त ही, गलती ना करब, कबहूँ ना करब। ठीक है, ठीक है। सबको परिवार में परिवार से मिलजुल रहो, हाँ। झगड़ू भैया, अब हम लोग चले, काका चल रहे हैं। हाँ, चलो भैया, प्रधान। चलो भैया, प्रधान जी। चला। प्रधान जी। हाँ, नमस्ते। खुश रहो। जाओ। दादा हो, ये सब अंदर रखवाई जब बस बहुत होइ गवा अब इतना। धइ मोनू सब बर्तन मोनू उर्तन। बेटवा ले जा, सब रख। धर भैया अंदर, अब कुछ ना बचे। तोका जवन जरूरत पड़ा है, दिक्कत पड़ा है, हमका बतावा कर, बाबू को बतावा। भैया, हमसे गलती होइ गई। बस। चल ठीक है बाबू, अब एका देखा। अब ऐसा कुछ जिन करा, क्यों कहा, अगर कौनो बात था जो मेरे डायरेक्ट हमसे पूछ लेवा करा। हाँ, जब हमसे कहा, हाँ, अब ऐसा है, चला जाओ, मतलब खेते में पानी लगावे का, वो पानी लगाई दे जा। ठीक बाबू, हम जाते ही फिर उधर खेते कैसे। आप सब एस के खन्ना कॉमेडी चैनल को देखते हैं, आप सबका प्यार दुलार मिलता है। मैं एस के खन्ना आप सबका आभारी हूँ। आप सब मुझे इतना प्यार दुलार देते हैं कि मैं गदगद हो जाता हूँ। और आप सब इस वीडियो को देखेंगे, शुरू से अंत तक देखेंगे, तब आप सबको परिणाम मिलेगा कि क्या इसमें क्या निष्कर्ष निकला है। और आप सब एस के खन्ना कॉमेडी चैनल को यूट्यूब पर सर्च करें और सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और जो लाल सी बटन होती है उसको टच करें, सब्सक्राइब करें और कमेंट में लिखें कि यह कैसा लगता है वीडियो। इसी के साथ मैं अपने काका जी से कहना चाहूँगा कि कुछ बोलें। भैया, जरूर ललकी वाली बटनिया एक दान दबाई जाए, ललकी वाली बटनिया दबाई जाए, फिर घंटिया हिलाई जाए भैया। हाँ, आप लोग से ये निवेदन है भाई, हाँ, सब लोग जल्दी करें। जय हिंद, जय भारत।